अरे, एसी? हमारे यहाँ एसी होता है। अरे, रिक्शा में एसी होता है? कार में एसी होता है। अमे बप्पा हमारे। अरे बप्पा, अरे दादा रे दादा रे, अरे बप्पा रे दादा, अरे भैया, अरे भैया, अरे हमारे। हे भगवान, कहाँ फँसाई दिहो दादा हम्मे? न कहूँ काम लागे, न कहूँ धंधा लागे। मेहरारू कइ दिस, एसे ले नीक तो हम बियाहो से पहिले न रहेन। जात रहेन और गाँव में लड़कन साथे गोली खेलत रहेन और बढ़िया खाना खात रहेन थरिया भर और सोए जात रहेन। अब तो वह दुई ठो लड़के होइ गए और ओकरे बाद में बियाहो कइ लिए, होइ गवा। अब ओकरे बाद में कहत ही जाओ भुरकी ले आओ, काल भुरकी चबुआवे के। दुई मिला लड़के और मूड़ी मूते हैं, कहत है हम्मे चलो गोला तमाशा देवाई देउ। अब भुरकी है तो हम्मे ऊ देवाई देउ, का नाव है, अरे खिलौना। अब बताओ कहाँ लेके आई? ओका भुरकी चाही, ओका खिलौना चाही। अब बताओ, या तो किडनी उडनी बेच डारी आपन। अब आए दोस्त, कुछ ना कुछ तो जुगाड़ लगावे परी भैया। जब कुछ करे के है तो कुछ ना कुछ तो जुगाड़ करे के परी। लगाई दिमाग कौनो, मजा आई जी। आसानी है यार, यार, का बताई यार। पाए लागी। हम ऐसे परेशान हन, जा देते हैं, मूड ना खराब कर हमारा। अरे काका, बहुत तेज हमरे लाग है मैदान। अरे बहुत तेज हगास लाग है। अब हिये होइ जाई, सुबह से इतना पेचिस पकड़े है कि आज ऑटो रिक्शा समझ लो चलाए नाहीं है। तो मने हम का करी? हम अपने मुड़िया फगाई ली तू है? अरे काका, ऐसी बात नाहीं है, ई सब बात ना कहो। तब? देखो, तू लागत तो बहुत भला मनई आए। तू तो हम हइये हैं, पूरा जमाना जानत। अच्छा तो देखो तनी हमार ऑटो रिक्शा खड़ी, अभी नवे लायन है, बीमा उमा नाहीं भा है तो तनी देखा करो, पिछवा हम निपट गई, बहुत जोर से लाग है। अरे बाप। यही हग्गो मूतो। डब्बा कहाँ है बे? डब्बा ना है काका, ऐसा है, घिसनी कैले बा बाहर। तो मली छस, भाग यहाँ से। अरे मरबो तो अब हिये होइ जाई। तो निकल, निकल चल। देखी तो, अरे बाप, ई तो नवई ही अटोइया दादा। झूठ नहीं बोलत रहा भैया। निकल लो दोस्त भुरकी का, और मोटरसाइकिल भी ले ले भाई दोस्त। अरे चबियो लाग है भैया। निकल लो, अब उन्हें सार का हग्गाई दे हुए। ये ऐसी कैसी में बीमो नहीं है, कगजो नहीं है, तब कौन मतलब है, कहूँ पकड़ जीबे। निकल लो, हटो तो भैया। अरे, ये बाप, ये तो चल दी सो। कौन मेर चलावा जात है यार, ये का? अब भाई टिके देखी तो। हाँ, अब चलत ही, चला ही ले भाई। अरे प्रदीप भाई, जूता तू बड़ा सस्ता ले लिया है यार। अबे कोई ऑटो रिक्शा उक्शा बुला ना, इतना पैसा है मेरे पास, मैं पैदल चलूंगा इतना पैसा रखे होते हुए? अरे। ये बता तू मेरे को, कोई रिक्शा उक्शा बुला, कहीं ढूंढ। चलता फिरता रास्ता है, 2 मिनट रुक, अभी आ जाएगा कोई ना कोई। तो जल्दी बुला कहीं से रिक्शा, पैसे की कमी नहीं है, पैसा बहुत है, पैदल नहीं चलेंगे यार, खमौहा जाना है मुझे। अरे देख भाई, अभी भौकाल से रुकवाते हैं। भौकाल से? अबे रुक, खमौआ जाएगा बे। अबे तो अगवे आई है, हट किनारे पहले हट। अबे आगे तू खड़ा होके काहे रुकवाता है बे? भौकाल दिखाता है। मरे मरावे के तो जा, ट्रेन आगे जावे, साइड से, साइड से हमें छोटे बच्चे हैं भैया। अरे हमें क्षमा करो। चल ठीक है, जो हो गया वो हो गया, पहले बात सुन। हाँ। मुझे खमौआ जाना है। अच्छा। कितना पैसा लेगा? तू ना दे तुझे पैसा। बोलना कितना पैसा लेगा, पैसे की कमी थोड़ी ना है अपने पास। 500 रुपया लेबे। चल, 100 लेना, 600 लेना, चल बैठा। चल, 1000 रुपया ले लेना, चल। चल बैठ। लेके चल। लेके चल। रुपये तो ना जाता था क्या? पैसे की कमी है क्या? अरे यार, पूरे बैग में साला, मुंबई। पूरे बैग में साला पैसा ही भरा हुआ है। पैसा ही पैसा है। पैसे की कमी अपने पास, गरीब समझ रहा है क्या? अरे गर्मी बहुत है बे। रुक यार, गर्मी तो बहुत है। हाँ। और रिक्शा वाले भैया, हाँ। एसी ओसी चला ना। अरे एसी? हमारे यहाँ एसी होता है। अरे रिक्शा में एसी होता है? कार में एसी होता है। अमे बप्पा हमार। तो भैया, कहाँ रहा तो तू सबे? हम तो खमौहा रहते हैं, खमौहा। तब तो यार तू हमार दोस्त हो यार, हमहू खमौहे में रहित भैया। खमौहा ही रहते हो? तब और का यार। किसके घर के पास में? अरे वो हम इनामुल्ला जानत हो? इनामुल्ला? हाँ। अरे यार, वो तो मेरे घर के बगल ही रहते हैं। ए यार, तो हमारे साथ दोस्ती हो गया यार, मैं तो दोस्त हो, तू पैसा पे कर दो। अरे ऐसी है रहता यार। हाँ, तो पुरानी दोस्ती में यहाँ रहता हूँ, नहीं हूँ ना। कहाँ रहता हूँ? मैं मुंबई रहता हूँ। मुंबई में मेरा उसका सोने का खदान चलता है ना। सोना खदान? और क्या, ट्रक ट्रक वहाँ लोड होता है मेरा। अरे सोना? क्या सोने का अरे बप्पा, खदान। सोना? हाँ, सोने का। अबे ऐसे ना हल्ला मचा कि बम्बई में सोने का खदान चलता है। क्यों? बे कोई रास्ते में इतना पैसा लेके आए हैं, कोई मार के छीन ले, वो 10 लोग आके, दो लोग आके मिलकर क्या कर लेंगे उसका? अरे, वो ऑटो वाला है, अपना भाई है, अपने गांव में ही रहता है, अपने घर के पास में ही रहता है, कोई दिक्कत नहीं है यार, ऐसी कोई बात नहीं है। ना तो बहुत मालदार आदमी है। और लाव यही में अपन हाथ कैली हम साफ। और उसे लइके बल ले निकर, जेके ऑटो हो ते अपन झलबई करी, हमसे कौन मतलब है? भैया रे, ओ बड़े भैया, हमें तो एक ठो काम है तुसे। क्या काम है? अब हम हुआँ आके बताई तुम्हें। आओ इधर। ये ना मजा आई। देखो भैया, हम बहुत परेशान है ना। हाँ। हम एक जन के बाकी हैं 50,000 रुपया। अगर तू दे देते हो हमें, तो हम ओका दे देते हैं। और तू एक्के गाँव में रहा तो हम तुका निकाल दे देते मेहरारू से मांग के। धरे हम पैसवा, ई बात नहीं है। अच्छा। लेकिन अब ओके बाकी है अनुसार बहुत हरामी है, वो फोने फोन करे है। अच्छा तो ठीक है, रुको, सुनो यार भाई। हाँ, बताओ भाई। वो 50,000 रुपया मांग रहा है, बोल रहा है यहाँ मुझे दे दो। हाँ। और चलो मैं गाँव में अपनी बीवी से मांग के अब पैसा तुमको दे रहा हूँ, वापस कर रहा हूँ। तो क्या कह रहा हो? देख भाई, उसको पहले बता दियो कि हमारे पास सोने का खदान है, मेरे पास बहुत सारा पैसा है। वो लेके भाग गया तो फिर क्या होगा हमारे लोग के पैसे का? अरे यार, बहुत गरीब दिख रहा है, आखिर गाँव का ही तो है, दे देना चाहिए उसको, दे दे अभी, अभी वहाँ चलेगा, दे देगा बीवी से मांग के। हमें तो नहीं लग रहा है भाई ये गरीब है, हमें लग रहा है वो झांसा में लेके वो भाग जाएगा अभी पैसा। अब यार दिख तो रहा है इतना गरीब, ठीक, और बोल रहा है बीवी से मांग के दे दूंगा, और लाओ उससे पैसा दे देता हूँ, ठीक, समझ रहे हो? फिर हाँ। मेरे पे फिर कुछ मत कहना भाई। ठीक है, ओके, उसको पैसा दे दूं, बैग से निकाल के उसको 50,000 रुपया मांग रहा है, उसको दे दूं। ये लो अपना 50,000। ठीक है बाबू, अरे तोहार बहुत बड़ा एहसान है मेरे ऊपर। अभी तुरंत अपनी बीवी से मांग के मुझे दो। चिंता ना करो, अब तुरंते निकाल दी। ठीक है, और क्या, चलो फिर। पहुँच जाओ, एक गाँव में रहा जाता है। हाँ। तब हम कहेन लाओ व्यवस्था बनाई ली। तो ठीक है, चलो। हाँ, अब तू हमरे गाँव खमहुआ में रहत हो बगलिए। हाँ, तो चलो अभी। मुल्ला के बगलिए घर है हमार। हाँ, तो उसी के बगल मेरा भी घर है। तुरंते निकाल दी, चलो, चिंता तनिको ना करो। ठीक है, ठीक, चलो, चलो। भैया, क्या हुआ? लेटरिन लाग हमरे बहुत जोर से, हम होके आई थे ना। अरे यार, हम लोग को देर हो रहा है, हम लोग को जाना है, ठीक? तो रुका रहो, तुम इधर जा रहे हो, लेकर कौन जाएगा? अरे भैया, रिसियाओ ना, तोहार 50,000 रुपयो लिहान, घरा बगलिया देख है, हम आई थन, खमौआ कौन दूर है, बस लेटरिन के यार, मुझे बहुत हो रहा है देर, समझ रहे हो? 5 मिनट रुको। तो जल्दी आना। हाँ, जल्दी आना, जाओ, जल्दी आना, मुझे बहुत लेट हो रहा है, ये चीज जान लो तुम। निकल लो बेटा, मिल गा पैसा, अब जाए झेले में सर मरे महीन। आए बम्बई से सान के वो होता है सोना चांदी खदान। निकल गया भाई। अरे वो कहाँ गया तुम्हारा भाई? बोल रहे थे कि आ जाएगा 5 मिनट में, वो गया है, 50,000 गया तुम्हारा। अरे यार, वो साला हमको लग रहा है 6 महीने का साला आज ही हग लेगा। 6 महीने का संती आज ही हगेगा वो। बोला तो साला 5 मिनट में आ रहा हूँ। बस फ्रॉड है बहुत सही वाला मक्कार, समझ रहे हो मेरी बात को? इतना टाइम हो गया, आया नहीं, कम से कम 1 घंटे हो रहा है, अभी तक आया नहीं, मुझे लेट हो रहा है, जाना है गाँव। बाप रे बाप, हमें किस्त देत देत परेशान होइ गएन, बताओ, अटैया के बीमो नहीं रहा। और लइके चला गा भैया, बताओ, हगासा रहन कहन ऑटो देखा करो, देखे में कितना शरीफ लागत रहा। अब बताओ भैया, हम का करी, देखा तो कच्छा भी, सब पूरा पैंट वैंट हमार बिकाइ गा, कच्छा में आइ गए हन, बताओ, ई मेर हालत खराब होइ गा। अब कहूँ देख लिहन उन्हें, हियाँ से पूरा यूपी मा, तो उनके हम पता चिन्ना फाड़ देब, उनके हगनी मुतनी बंद कइ देब। देखी थे कहूँ, आज कहूँ वह मिल गए हम्मे, तो उनके पकड़ टंगनी फाड़ देब, जौन मेर फाड़ब कि वो नहीं जनिहैं, सिलावत सिलावत कौनो दर्जी ना सी पाई। तुलसीपुर रोड 391। हेलो। ई तो हमरे होयो, ई ये ली। अरे दादा, ई हमरे गड़िया होए। भैया, ई हमरे गड़िया होय दादा, कतना धुरियाए मटियाए दीनी। ई सार कहत रहा बहुत शरीफ है, अब बहुत शरीफ बनत रहे। देखो गाड़ी लेके भाग गया, बताओ विश्वासघात कर दीनी। कहाँ है? का हो, गाड़ी लेके कहाँ भागे रहा? कहाँ है? साले, तीसरका साथी कहाँ है? तू मेरा गिरवान क्यों पकड़ रहा है? तीसरका साथी कहाँ है? तीसरका साथी कहाँ है? दे हमार, दोनों मिला किस्त भरत भरत देखल तो पेंट बिकाई गए, कच्चा मार गए। हमें पैसा चाही, दोनों जन्मा में से चाहे जैसे हमें पैसा लागे। अरे बप्पा, अरे दादा रे दादा रे, अरे बाप रे दादा, अरे भैया, अरे भैया, अरे हमारे टुइया है भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया। भैया, अरे भैया, हमरे टुइया हमही कहिया कुल मारत है। बताओ, किस्त भरत भरत कच्छा भैया आइ गए और बताओ मारत है आए। हमरे टुइया हमही कहिया कुल मार मार भंगी बनाई दिन। का हालत होइ गया है भैया? ई मेर हरामी ठरकी आदमी से बचो भैया, बहुत खराब आदमी है। कलजुगहा आदमी बहुत खराब।